जाओ। बूढ़ा कहीं बाटी आम तूर के लावे कहिया, केकरे पेड़े मा से मांगे चलबो, कहाँ मांगे जाबो? हम तो कहत रहन, ये पेड़वा सामने देखात बाटे, फरो बाटे लदो बद एकदम से ना, यही मा की तूर लियो, केउ देखातो खातो नाहीं बाटे, के जान पाई भला भाई, भर्रा तूरो, भर्रा लइके निकलो। अरे भाभी, बतिया तो तोहरो सही बाटे, अमवा तूर ले जाई, लेकिन तुमका पता है केकर पेड़ हुए, केकर? चटकिलवा के हुए। अगर जान गया ना, ओकरे काने तक के बात चला गवा, तो जियब मुश्किल कइ दी जियब, पूरे जवार मा हल्ला कइ दी कि हाँ, हमरे पेड़े मा की आम चुराई बाटी दुई जना मिलके, और सर उठाए कहूँ चल नाहीं सका जाई, समझियो? अरे भागा भला बा बहिनी, जब उ जान पाई तब ना ऐसन करी, जब जानी नाहीं पाई तब कहो। अबहीं उ हइये नाहीं बाई, गई बाई नेवता करे। बतिया मानो हमार, भर्रा तूरो और लइके निकल दियो, यहाँ रुके फायदा नाहीं बाटे। इतना कुल्ले फरा बा बुजरा, एको चक्कर पूछबो नाहीं किही कि हाँ, लइका बहिनी चाही अमवा कि नाहीं चाही, अचार उचार डार लियो। अरे सखी सहेली हुए हमरे सब, लेकिन तो काव कहे। देखो भाभी, हम कहब नाहीं तूरे कहिया, लेकिन तहार जियरा कहा तो तूरे के तुरवाई लेब, हमहूँ शामिल होइ जाबे। अब काव कही, भौजाई शामिल होइहैं तो ननद ना शामिल होए तो बेकार है। चलो अच्छा, तूरे क हुए तो सिकौली नीचे रखो और भर्रा तूर तूर दियो रखी हम फटाफट और लइके निकल गए यहाँ से। यहाँ रुके कौनो मतलब नाहीं है। अरे भाभी रुको, अब चार लबद्दा मारब, पाँच आम गिरी, समझ पाई बाटे? तुहे का लागत बाटे कि फूलमती ऐसन वैसन है का? अरे बुजरा, फूलमती ऐसे नाहीं बाटी, लबद्दा मरबू अमवा गिरी, चटाई जाई, अचरवा खराब हो जाई, समझियो? तो बूढ़ा हमें चार गारी गारी हैं, जो अकिल लगावत बाटे। कान कौने जमाने में पैदा भए रहे हो तुम बच्ची? अरे मोरे राम हो राम, ए भाभी, तनी सब हरियन देखो, आई गई चटकीला हथवा में बंदूक लिहे बा, दाग दिया दोनों जनी कहिया, का बताई दादा हो, निहायत फंसन हम बपई रे बपई। अरे मोरे बाप राम रे राम, 10 मिनट बगियावा मा से गायब ना हुओ, लूटो लूट मच जात बाटे एकदम से ना बताओ, दिन दिहाड़े आम चोरी होत बाटे, खून पसीना सींच कहिया एकदम से ना लगा के पाले बाटी अमवा, ठीक है, तोहरे लोग खत्ती नाहीं पाले बाटी हम। अरे बूढ़ा, उहे खाली खाली चार छह 10 आम अचार खत्ती तूरा जात रहा, कहूँ तहार बगियावा उठा के ना लेके जावा जात हमरे सब। इतने पहिया तू बंदूक तान दी बाटा ला के जान बरदा बाटे, अमृत रहा अमवा तहर। अरे चार छह 10 आम तूरत रहा हो, चाहे बगियावा पूरा तूरत रहा हो, हमसे एक्को आखर पूछियो, आ हमसे मांगी एक्को चक्कर, मांगे होती ना दीत ना तो हमार गलती रहा, तब दती जरूरतियो, तब अलग बात रहा। और बिना पूछे ना जाचे बगिया में देखी ना केहू ना बाटे, तो चल गई पेड़े पहिया हर्रा तूरे। अरे ए अम्मा, तुहे अगोरा जात रहा हमरे सब है, तब जाए कहिया तूरा गया है। हमरे सब कहा कि अब्बे आई नहीं है, तो बताई दिया जाई कि हाँ, आम तूरा गया बाटे। अब तू अइबे नहीं किहू, कम से कम 1 घंटा अगोरन बाटे, 1 घंटा तो है। अरे बुजरा, 15 मिनट भवा नाई बाटे, हम्मे गए तू हम्मे 1 घंटा से अगोरत रहियो। हम ही कहिया पढ़ावत बाटे, अरे जौने क्लास में तू पढ़ी बाटे, वह क्लास कहिया हम टीचर नहीं, मास्टर नहीं, प्रिंसिपल रहन हम। अरे ए बूढ़ा, अब जवन भय तवन भय, तूर लिया गया बाटे, लई जाए जो अचार उचार साज ले दी, हमरो घरे नात बाती आवत है, चार ठो अचार मांगे तो कहाँ से लाई दिया जाए? और तोहरे इतना कुल्ले फरा बाटे, इतना कुल्ले पेड़ बाटे, चार से 10 आम तूर लिया गया है, तो इतना कम पड़ जाए तो है, लई जाए दियो, काहे एकदम से ना? हाँ, बतिया तोरो सही बाटे हो, चार से 10 आम तूर ले से कौन हिया हमार कुछ बिगड़ जाए वाला है, लेकिन तोहरे जैसन अगर जो चार से 10 जने आई गई ना, तो हमार चार से 10 आम के चक्कर में हिया पूरा बगियावा खत्म हो जाए, समझियो? चलो ठीक है, अच्छा लई जाओ, कौनो बात ना, लेकिन दोबारा हमरे बगिया में दिखाई ना पड़ो। तो भैया बाबू बहिनी, अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो कमेंट करके बताओ, जैसे वीडियो क्वालिटी आज सही नहीं है, काहे से ना बैकग्राउंड में आवाज आवत है। तो जय हिंद, जय भारत, आज के लिए बस इतना ही।